का हो, अरविंद? कहाँ बैठ जात हो? खाद खात हो का, लोढ़ियात हो? खाद ना खाए आन यार। हाँ? ऐसे यार, कौनो कामो धाम नाहीं रहि गवा अब। अरे यार, ई दरिया का भवा? ना जाने हो? हाँ? बनवाए आन यार। हम सोचेन अब लगन आइ गा है। हाँ। के जाने कहूँ बुके होइ जावे जा। सही। मतलब और कुछ ना दूसर समझ लियो। अरे का समझू, नाचे कत्ती ना? बे, मने हम तुहन नचनिया लागी था ना। दढ़िया वही कत्ती तो बनवाए है। दढ़िया बनवाया है ना कि खूबसूरती आ जाए। कहूँ बियाहो होइ जाए। लगनिया आए ना गए। अब यार रिश्तेदारी वारी में जाए के रही। पुष्पवा नहीं देखात है। पता नहीं कहाँ रहा था यार। ये तो हुआ है। ए, रुक, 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 रुक। क्या? पहले गाड़ी बुझा। गाड़ी बुझा। हम ना जान पाए थे इतना दिन से कहाँ रहे। भूसा बनावत रहे। अरे मने बताओ ले हाल, हमरन के ना तू भिखारी के हालत पे छोड़ दियो। का भाई? लकड़ी कटात रहे, जेली में बंधन, तू भूसा काटत रहे। ए, ये कहाँ चला? अरे बैठे तो दिया यार। हाँ, तब का लकड़ी ये बताओ। मने गाँव जवार जानत है पुष्पा झुकेगा नहीं, और तू ससुर के नाती। भाई, पुष्पा राज झुकेगा थोड़ी ना। तो भूसवा कैसे गिरा? भूसवा तो बैठा हम चलाए थन। झुका हन का देखो। ना झुका। हाँ, झुका। गेरवा कैसे लगावत है? झुक तो गए। ये उठा है ना। जा। ओ सुना। हाँ। अंकित तो हरजियस अच्छे अच्छे झुकाए दीन, तू के चीज हो? पुष्पा होई हम तो, अंकित हरजियस हम पुष्पा होई। हाँ, तो ना झुकबे। अच्छा, एक बात बता, झुकबे ना आई। ई बताओ, वही दिन जौन रपरवा का ना होकर? रपरवा। रपरवा। हाँ। रपरवा में से जो गोहुआ निकरा रहा, हाँ। तब काहे ऐसे झुक झुक के भरत रहे? बैठ के भरत रहे। बैठ के भरत रहे। हाँ। ना झुके रे, खाए जा कसम। हाँ? कसम खियावा संजय। तो का भाई, खा ले। मैं कसम, मैं खाना खाई जाबो, कसम मैं। क्यों रे? जान जायो, फिर झुकत देखी ना। ठीक है, बहुत जाए दो हम। कहाँ जात है? आयो ना गाँव में तब। गाँव में हमरे हरियो ना कब्बो। ठीक है। बताए दी था। काहे? वैसे। हाँ? तुमने भूसवा ना बनाई का? ना, वो मशीनियो लेके जाओ फटाक से। फोन लगाई सके। हाँ, लगाओ फोन। लेके जाओ मशीन। बिहान आके फिर आई। हाँ? बिहान फिर आई भाई। अब ना आए आओ। ना आई भाई। या तो रुक के हमरे के साथ में वीडियो बनाओ। नहीं, वीडियो बनाई कि पैसा कमाई है? तो पैसवा वीडियो में कमाई लिया जाए, आगे चल के। अच्छा। ई कुलिया तो डेली कटत गिरत रही। छोड़ दिया का गुलाम? अरे यार, ई कुल तो डेली कटत गिरत रही। जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे। कब्बो हम देखी ना। जाए दे। हाँ भैया। अरे ना, मार के चटाई है। यह कही था कि रोडे पे खड़ा रहबो ऐसा तो बानर बन जाबो। ए नाते चलो कहूँ अच्छा जगह देख के बैठ जावा जाए। हाँ? तो काहे सोचान है? समझ में नहीं आवत है यार हमरे। नहीं समझ में आवत है तो जाना आए लगड़ाऊ। यार, ना लो, डब्बा आँखी में फुरका तलाव का उठाए के कह दिया जाए। ए हाँ यार, चल, चल, चल। बाबा तो देखे। तब का? और कुछ नहीं देखे? हाँ। ए! का भदे? आँख ना मारा करो, हमसे समझ में आवा, हम लड़की ना अरे ना, बहुआ। रे हाँ रे, पहले एका लेकिन। हाँ, एका उठा पहले। ई तो उठता ही ना है यार। देखियो, ये हुआ है। अबे, भरा है का? भरा है यार। साहब, थोड़े थोड़े निकाल के पी लिया जाए तो हल्लुक हो जाए। हाँ? डीजल हुआ का पीबो? तो का करो, घर जाके पलट दिया जी ना, गैलन में खनिया लिया जी। का करा जाए? हाँ? ना तो चलो गोहूँ निपटा लिया जाए तब तक। डीजल उठते ना है, गोहूँ उठी। का करा जाए तो? ए, यह मोटरो लाग खोल लिया जाए। ज्यादा फंस जाओ तब, सरकारी हुए। अरे तो फंसे कत्ती का करबो? तब का करा जाए? हम तो कह रहे हैं यार, लावा आधा आधा बेच लिया जाए, 100 रुपया लीटर है। तो लाओ, काट आओ। घर का खर्च। अरे, अरे 90, ये का काट पइबे? तब का? ये का उठा के लइ चल। चल उठा। मुड़ो धइ ले। उठा तब। अरे तेरे, देखो, मुड़ो अपने धइ ले। देखो, ये का बताओ कि ये का तैं ले जाबे कि हम ले जाब? पहले नजर केकर पड़ा रहा? नजर तो तोर पड़ा रहा। तो हम ले जाब ना। ले जाबे? तब का, हम ले जाइत है। ये वो। अरे हमार पापा देखिहैं तो बोलिहैं बाबू। कहाँ गए बे? हाँ? ये थोड़ा कहाँ ले जाते हो? बताओ सारे, कितना धोखेबाज है, धोखा दे के भागते, बताओ। हैं? बताओ, अब लिख ले जाओ। का भाई, का धोखा दे के भाग गए, अब तो कूटा जाइत हम। तो तू कहे रहा हमारा हुए तो हम छोड़ के चला गए। छोड़ के चला गए ना, ऐसे काम करा जात है। और कैसे करी? आज यार हमार पैंटवा बहुत सर। पैंटवा सरकबे करी, कौनो जुगाड़ करो ना, आज खर्चा ना है, तू मान पड़ा। उसका धरे है? नहीं है। का करे रखबो? देखो लड़कन का देखो, मंगवा लिया था। पैसा हमरे नाहीं है। ए, यहाँ। यहाँ। होटल जाना था? ना जानी तुम्हारे। तो का जाना था? ऐसा ना, ना, चला जाओ उनके किहाँ, सुखदियो किहाँ। उनके यहाँ हमार नाम बताए दियो और पैसा दे दियो, चार ठो प्लस लेके चला आए। तोहार नाम बताई दी, पैसो दे दी, पैसवा दियो। छोटा पैक में बड़ा धमाका। जा बाबू जा, पैसा रख के चला करो, बेइज्जती कराओ तो इतना बड़ा लड़का के सामने। कहाँ जुगाड़ लागे यार? ला ना हो तो गहूँ निपटा लिया जाए। अरे ना, जौने खुश होना बे, आई तो मुर्गो करी। तो का करा जाए यार, कुछ तो ना करही पड़ी। खर्चा बर्चा हइयो ना है। का कही तन कि यार, नौतो वौता करे जाए के है। भाई यार। हाँ यार, का करा जाए? कुछ तो करे के पड़ी। कुछ देखातो ना है यार। हम तो कहे रहन लाओ, निपटाई दिया जाए गहूँ में। अरे तो वो दाबो जाबो जौने खोतो ना आई तो। अरे आई तब ना, पता नहीं कहाँ चला गया है। तो लाओ निपटाई लिया जाए। पुष्पा तो ना आई हुआ। पुष्पा कोई तब तो आधा आधा देबे की। लेकिन यार वो हमरहिन के सथवा काम करत रहा, कैसे ओकरे में चोराई लिया जाए? तो का भाई ना? लेकिन पैसा खातिर तो सब कुछ हो ही सकत है। हाँ। चल, देखा जाए। Nope. Nope. ये ना, ये तो पूरा का हुआ यार, ये तो पूरा उभरा है एकदम। निकल जाए। चलो, कुछ ना है तो निकल जाए यार, खर्चा बर्चा हो। पुड़िया भर के निकल जाए। का करा जाए? ला, चलो, उठाओ, भागा जाए। भाई तो आधा चाही। हाँ, चल। यार, उठता ना है। कैसे यका ले जाए मिली यार? हाँ? अरे कुछ ना यार, ये का सोचे रहन वसाई दी। गहुआ तो का चोरावत है? हाँ? अरे अरे, हाँ? गहुआ चोरावत है? उठ, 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 बता, उठ। अरे यार, हम सुने हमार बतिया, हम सोचे रहन कि एक मिनट, एक मिनट। भाग गए। सुन, एका सोचे रहन कि एका वसाई दी यार, वसाई दी। वसाई के तोरे घर पहुँचाई। अरे, चेक करे दोनों जने की का हुआ, का ना हुआ, हाँ? वसाई के ये बोरवा ले जाते न, वसाई दी, वसाई के तोरे घर पहुँचाई दी यार। अरे यार, हम तो कहीं हाँ, इतना हिम्मत हो गया था। तो का करी यार, यहाँ आज की खाए पैसा ना है। तो मांग नहीं होते हमसे। हाँ। लेकिन अब नहीं देबे। हाँ, एक चक्कर तो दे। ना जे मने गोहूँ चोरावो तो मैं लाश के खाई बा। अब का तो महीना तू कहा था कि अरे यार, चप्पलो टूट गए हमार, और भाग लिस यार। हम आज के बाद में एकरे दुआरे पर अपने आवे नाहीं देबे। बताए दी थन, मैं हम छोड़ के जवन चला गया है, बच गया ना, नाहीं तो भाई का भाग गयो, जानत हो, बच गया ना, चढ़ाई दिया तब मर जाई, मर जाई, अरे तो हमें अब मर जाई तब। हमें काहे मार चढ़ाई दे? मैं चढ़ाई दी इसरा पीछा वैसे। हमें काहे मार? हमें काहे मार तो हमें चढ़ाई दे तब, अब तो हमारे 110 हो जा। तो हमें तो काहे मार? अब मैं तू तो काहे पीछे से भाग लिए रे? तो एनवा तने भाग ले रे, डीजलवा जब चढ़ावे तो गए तो का मारिस ना रहा, वो मैं तो, अरे ना, तू पीछे से चढ़ाई दिया तब तो हमारे 110 हो ही गया रहा सही। भाई ना, सब हम अरे ये कहा हम भाग लिहन, लेकिन कुछ जान पाए? का? वो अम्मा मारिस, हाँ। लेकिन लास्ट में वो कहा हम धपक के वो भाग गए रहे। सही? हाँ, अरे चलो चली, लेकिन एक बात है, हाँ। चोरी चटकरई नाय करा जात है यार। बे? हाँ यार, चोरी उरी करे जानत हो, बहुत गुनाह है। भाई ना, हम सोचे रहे कि कोकन का मोटरवे खोल लिया जाए। नाही यार, मोटरवा देख लियो, पहला चोरी करा गए डीजल के, हाँ। वहू पकड़ी गवा गए, गोहूँ चोरी करा गए, वहू पकड़ी गवा गए। अब की पकड़ गयो तो माँ मन कहते कि बहुत बुरा बौरान ही का? हम लागत ना, 90 तो हूँ कि खराब। अरे 108 टाका लागत, 206। देख लियो, यही नाते कही तुम चोरी चटकराई ना करो।